ए, हमरे पोखरवा में काहे मछरी मारे को? ए, ज्यादा गरमाओ ना, एक्को मछली नहीं मिली, एक खचुआ भर खाली मिला। चुपचाप निकल जाओ, निकल जाओ, तो मारब उ झापड़ ना, आँख वाँख निकल जाई। हाँ? चुप। एक पैक और बना, जल्दी से बना पैक। ए, काहे फोन करिउ रहा? अरे फोन यही नाते किहे रहेन कि बाबू खिया चलै खाए। ते मने बैगवा काहे धो डारे, में कुल सार सामान पैसा कौड़ी रहा। ज्यादा चिल्लायो ना, बेगवा में से पूरा सरसामनवा खटियो धे आए हैं। और सुनो, जल्दी से जाओ, तैयार होइ जाओ, बाबू खिया चलै खाए। ठीक है, ठीक है। ई कब से तू दारू पिए लागियो? करे हैया कटवा, दहिजरू पुतो तोका फेटरवा काटे ते दारू ना छोड़बे। चुपचाप नहाई लो, जल्दी से चलो। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? चलो, अब देर ना होते, सजे बाजी हो। चलो। चलो। अभी मजा आएगा ना भिड़ू। थे, चलो। आओ, बैठो। बैठो। हाँ, चलो। एमे हवा कम है, का लागत है? उतरो। काहे रुक गए हो? रुको, उतरो तो, साइकिलिया पकड़ो, हम तनी पेशाब के आई। चलो, बैठो। अबे साले। बैठियो? हाँ, चलो। उतरो। अब का होइ गए? अरे पकड़ो यार, रुको। रुको, हम आई। भैया, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है। मछली है यार। चलो। चलो। हे, हे, ले बुसट पर एक गड़हिया में मछली बहुत ही, पकड़ ले चली, बउओ जी खुश हो जाए, हमहू सबे खाए लेवल जाई। हे, चुपचाप चलो बाबूजी के खिया, ठीक है? अब मछली उछली मारो ना। अरे चुपचाप चलो। अबहिन 2 मिनट में 4-5 किलो माल लाई थे, ठीक है? मछली मारा जाई। मैं गाली नहीं दे सकता। नहीं, गाली नहीं देना। अब फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, जिंदगी भर याद रखें ये बड़वे। हेलो, पैंटो पकड़ो। देखो, पैसा ऐसा ना गिरे, बहुत पैसा एमे अभी है। अच्छा। 2 मिनट रुक, अभी ना मछली मार लेके आई थे। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ये हैया कटऊ है, मछरी के पता नहीं कौन मछरी के चक्कर में पड़ा है। घरे चलते तो बाबू से कह के मंगवाए ना देत हम। अरे, जौन देसी खाए में मजा है ना, वो बाजार वाले में मजा है। अब हम 2 मिनट थोड़ा बस छोड़ के बचा है, हो जाए। पकड़ ले, पकड़ ले, 2-3 कुंटल मछरी तू पकड़ लियो। चुप्पा बैठी रहो बहन, तुम देखो कितना मछरी पकड़ा गई। यह दे, यह मिला है। अरे हैया कटई, मछरी है कि प्लास्टिक हुआ है? सब भुलाए गया। सगरो मेहनत खराब होगा। यही से कही था कि मछरी उछरी चक्कर छोड़ दो, चुपचाप हैया कटौना के हाथ गोड़ धोइ लो, चुप्पे निकल चलो। ए, हमरे पोखरवा में के कहे मछरी मारे को? ए, ज्यादा गरमाओ ना, एक्को मछली नहीं मिली, एक खचुआ भर खाली मिला। चुपचाप निकल जाओ, निकल जाओ, तो मारब उ झापड़ ना, आँख वाँख निकल जाई। हाँ? चुपचाप निकल जाओ यहाँ से तुम। नहीं, ये क्या भगवान, क्या घर आने को ठीक है? हाँ? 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 ये बता, ये क्या? हाँ? हाँ? चुपचाप चला जाओ ना, तो मार मार क्या कोई? हमरे ताले में है जो कहूँ नजर आयो, तो अब तहार लहासे मिली। ए, ए, झगड़ा ना करो, ठीक है? एक ठो खजुई भर पानी नहीं तोहरे तालाब में। चलो। पाई गयो मछरी? इस कहे इनकी मछरी उछरी चक्कर में ना पड़ो। अब ये शकल लेके जाबो बाबू के। अरे हमें का पता रहा दूसरे गड्ढा होए। चलो बाबूजी पूछिए, कह दिया जाए कि साइकिल की ब्रेक फेल होगा, गड्ढे में गिर गया होगा। चलो बैठो। नजर लाग का। ठीक हो बाबू? हाँ, ठीक है बहनी। आइ गई, इतना काहे लेट होइगा बिटिया? का करी बाबू, घर ही से लेट निकरे रहे हैं। अच्छा चलो बैठो, हम आइत है। अरे बाबू नमस्ते। अरे नमस्ते। अरे बाबू। हट नमस्ते। अरे बाबू, काहे ढकेलत हो? हमरे वही हुए तहार दामाद। ये का भा, हम तो जानी पागल वागल हो आई गवा। अरे का करी बाबू, साइकिल का बीरिंग फेल होइगा, हम गड्ढम कूद गए। दिस का नहीं बाबू, कहन की खंती में गिर गए रहे। हाँ बाबू, खंती में गिर गए रहे। हाँ बाबू, खंती में गिर गए रहा। ले जा बहनी, इनका नहवाओ धोवाओ, ओकरे बाद में यहाँ आओ, काम धंधा कराई लो। आओ चलो। बाबू। हाँ बिटिया। का करे बुलाए रहो, कमवा बताओ। अरे अलुइया में यहाँ बिटिया माटी चढ़ावे के हा। अच्छा ठीक है, अलुइया में मटिया चढ़ाई दिया जाए, हम अब्बे नहाए धोए के आवत हैं। अच्छा ठीक है बहनी, चलो कुदरिया ले आओ। हाँ बाबू, बताओ कौन काम रहा? हाँ भैया। कौन काम रहा? अरे भैया, यहाँ अलुइया में हम मटिया चढ़ावे के रहा। बस करो बाबू, इतना दूर से आन तोरे आलू में माटी चढ़ावे, शर्म नहीं लागत है? दामाद के नहीं काम कराओ तो। बाबू, अरे कुछ मंगा लो, अब्बे 1 घंटा में हम पूरा गोड़ गाड़ के माटी उटी चढ़ाए के अब्बे रेडी हो जाए। अच्छा बाबू, हमरो पिए के जीव कहत रहा, तो जाओ एक बोरा घर से उठाई लो धान, तो जाओ बेच के ले आओ। ठीक है। हाँ, दोनों जने पिया जाए। ठीक है। हाँ, बचवा जाओ। हे, धनवा क बोरवा कहाँ ले जात हो? अरे, एके कुटावे ले आए थे बाबूजी, कहीं नहीं। कहे हो बाबू? हाँ भैया, जल्दी जा, जल्दी। भैया। हाँ बाबूजी। हमार अलुइया मटिया चढ़वाई दी। हाँ, हाँ, सब हो जाए, पहले तो यहाँ का तो काम स्टार्ट करो पहले। अभी मजा आएगा ना भिड़ू। पटियाला पैक बनाओ, पटियाला पैक। बढ़िया पटियाला पैक बनाओ बाबू। ले बाबू। अरे बना यार, जल्दी बना। अरे अलगे रहा। बस, बस। आराम से बाबू, आराम से। ये कहीं तो आराम से पिया करो। लागत है यार, चढ़ गया। अरे कुछ नहीं चढ़ गया, इतना मारो बाबू। बस, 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 बस। का भा? और बना। कहाँ रह गए सब लोग? अबहीं कहूँ देखातो नाहीं है। लाओ फोन लगाई। उठाइए ना। अरे बाबू, फोन आइगा। उठाइए ना। अरे भैया, ई ना बताओ कि हम सब यहीं आए। बताइ दियो, बाबू की तबीयत खराब है। अच्छा, अच्छा। हेलो। अरे बाबू के तबीयत खराब होइगा, हॉस्पिटल में लेके आन दवाई का, रखो फोन, का दुपुर दुपुर फोन लगाओ थी। बाबू की तबीयत खराब है, पर बाबू तो अभी ठीक ठीक रहे। अरे दामाद जी, एक पैक और बनाओ महाराज। अरे नहीं बाबूजी, ज्यादा पी लेते तो बिटिया बहुत मारत थी। कवन मेरवा खौ मेहरारू मार खात हो? अरे तो तोहरे बिटिया को हम तेरी मारे, यहाँ हम तब। हमें देखो, कोई का औकात है कि हमरे हाथ लगाई दे? अरे नाही बाबू, जब शादी नहीं भा रहा, हमसे पूरा गांव कांपत रहा, और जब से तोहरे बिटिया शादी हमारे गांव खुद कांपी थे। हैया कटऊ, ई बताई दियो, तू हमसे कहे हो कि हम बाबू के दवाई आने गए थे, यहाँ बैठ के दारू पियत है, दारू पियत है, दारू। यही मेरे दामाद के मारे चाहिए। हाँ बाबूजी, देखो, ऐसे तारी बिटिया हमें रोज घर पे मारा थी। दारू पियत हो तो कैसे मारा, कैसे मारी, कैसे मारी, कैसे? जी, फिर मारी। यह इज्जत दिया ना तो का? पढ़ा लिखा ना कि तो तुम आगे मारे। ए बाबूजी, चुपचाप बैठा रहो, नहीं तो अम्मा बोलाई। चल पैक बनाओ हमरे लिए। हाँ? एक पैक और बना, जल्दी से बना पैक। ए, हाँ? जल्दी से एक पैक और बना। आराम से पियो, आराम से। ए, एक पैक और बना। अबे मर भैया। वही डंडा उठा। डंडा। अब बोल, अब बोल, अब। ए फलाने की बिटिया, ए। अब तू लोग का देखत हो? हमार कहे के मतलब यह है, जौने आधार पर हम वीडियो बनाए हन, आप लोग शायद ई वीडियो देख के सुधार कर सकत हो और अपने बाल बच्चन का, बीवी का ध्यान में रखे के तो जाए के जिंदगी से अगर जीना है तो दारू शराब छोड़ दो, ठीक? धन्यवाद।